कि मोहब्बत जो करे कोई, वह तू चोट समझत हो। नमस्कार, प्रणाम, मैं हूं पवन गोस्वामी और आप देख रहे हैं यूट्यूब के अवधी चोर चैनल पर अवधी कविताएं। आज की कविता हास्य और मनोरंजन से भरपूर, आइए आनंद लीजिए। कि डहारो द्वारे पर चढ़ि के तू हमका का समझत हो, कि डहारो द्वारे पर चढ़ि के तू हमका का समझत हो। जली लंका ई जौने दिन तू यहका नाय समझत हो। जली लंका ई जौने दिन तू यहका नाय समझत हो। कि तू तो हर जगह उखड़े रही, उखड़े रहेरत हो। कि तू तो हर जगह उखड़े रही, उखड़े रहेरत हो। मोहब्बत जो करे कोई, वह तू चोट समझत हो। मोहब्बत जो करे कोई, वह तू चोट समझत हो। कि बदले का अगर सोचो, कभी भी हम नाय बदलन। कि बदले का अगर सोचो, कभी भी हम नाय बदलन। कि तोहरे याद मा तनिको कभी भी हम नाय पिघलन। कि तोहरे याद मा तनिको कभी भी हम नाय पिघलन। कि जो तू मरि के भी दोसरे जनम मा आय जो जइहो। कि जो तू मरि के भी दोसरे जनम मा आय जो जइहो, अदावट ई रही ताजा, कभी भी हम नाय समझन। अदावट ई रही ताजा, कभी भी हम नाय समझन। कि सरन मा तू जो आयो है, तो तुह पर वार ना करबै। सरन मा तू जो आयो है, तो तुह पर वार ना करबै। कि तू तो हार गयो पहिलन, तो हम अधिकार ना करबै। कि तू तो हार गयो पहिलन, तो हम अधिकार ना करबै। कि जिंदगी के मजा तो रोज के दौरा धूपी मा है। जिंदगी के मजा तो रोज के दौरा धूपी मा है। कि तू जो कहो बैठि जाओ, तो हम स्वीकार ना करबै। कि तू जो कहो बैठि जाओ, तो हम स्वीकार ना करबै। कि जब आवत है मन मा कुछ कोई के ख्याल के बारी, कि जब आवत है मन मा कुछ कोई के ख्याल के बारी, हँसी खुशी के मुलाकात और मीठी बात के बारी, हँसी खुशी के मुलाकात और मीठी बात के बारी। कि जवानी जब रही तब यह के बारे में ना सोचो तुम, जवानी जब रही तब यह के बारे में ना सोचो तुम। बुढ़ापा के अब लक्षण है, भजन के आइ गवा बारी। बुढ़ापा के अब लक्षण है, भजन के आइ गवा बारी।